के जाने कहाँ तनी दूर खेत है, चलत चलत हमार गोड़ पिराए लाग। के जाने कौनी ओर है। हाँ, चलत चलत गोड़ पिराए लाग। दादा, बहुत दूर खेत है, कहूँ देखाते नहीं है, कहाँ लेके जाई हम खाए पानी? का जाने कौनी ओर है। तो भौजी जात ही, पैदलवे खाना लिहा जात ही, लेकिन तो हमरे तो भौजी नाहीं, हमरे बड़ा भाइयो नाहीं, केकर भौजी कही? अबे साले। अरे होई, तब का, भौजी तो होबे करे, चली देखी तो। ए भौजी, ए, अरे रुको, रुको, रुको। अरे भौजी, कहाँ जात हो? जाइत अपने उन्हें खाए के दिए। अरे हमरे होते हुए तू खाए के लेके जाबो? हमरे भूखा नहीं, तब ना ले जाई खाए के दिए। अरे तो मने हमरे होते हुए तू ले जाबो, कहती हो तो हम ही ले जाई दे आई। बैगन। हलो तब ले जाओ, दे आवो। लाओ, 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 लाओ। हम तो चाहते हैं भला यही बहाने दुई कदम तोरे साथे चली। चलो। बड़ा वजन है हमर, कहाँ लिहा जात हो? वैसे ही हो जात है। अरे तो हमन बड़ा वजन है, ईंटा पाथर धरे हो कि बरधे खाना लिहा जात हो? अरे, ऐसे जैसे ना कहो, जाने कि ना पर परिवार खरीदी खाना लिहा जात रहे। ते मोर रखे हो वो रोटी तरकारी बनाए। एमा बहुत आइटम बनाए रखे हैं। अच्छा। खाली भौजी भौजी करे होत है, अपने परिवार खरती बनाए लिहा जात रहे। लेके चलो तब पता लागे। हाँ, चलो भौजी, चलो, चलित है, चलो, चलो। हाँ। तोहरे खातिर तो सारा दुख दर्द उठाए ले भौजी, तू तो का बात करत हो? उठाए रहे का, चलो साथे साथे लेके। चलित है। वैसे एक बात बताई भौजी, कहा कुछ चाहत रहे, लेकिन अब नाई कहिए, रहाई दो, ना कहबे। ठीक है, जौन कहा के हुआ, जौन कह लियो, अबे चलो भैया से बताइत है। अरे नाही भौजी, कुछ नहीं कहा चाह रहे। अरे हंसी मजाक तो अपने दोनों के हम चलते ही है। अच्छा, तो मजाक चलत है तो ऐसे कहबो, अपने मर्द से कुछ ना कहबे, हैं? अरे नाही भौजी, तू तनके भरी मकुलाए जाती। अरे भौजाई लागत तो कुछ भी कह सकी थे। अबे साले। तो का हमने अपने मर्द से कुछ कहबे ना करी? के जाने कहाँ गया, हम यहाँ ना खेते में बैठी हन, के जाने कहाँ चला गया है। कहीं ना गोहूँ पानी चला गया, गोहूँ पनियो नहीं चलत है, पता नहीं कहाँ है। हम तो कचाए के ना मर्दे से मैं जोकता आई गवा। अच्छा। ए भौजी, ए, भूख ऊख लाग है का? भूख तो लागे रहा भैया, आवते तो सुबह खावा जात। अरे तो घबराओ ना, अब्बे हम तुम्हें गत्ती समोसा लिहा आई थे। ठीक है भैया, तब जाओ ले आवो। अरे बस तू चिंता ना करो, बस हम तोहरे खत्ती समोसा जाई थे, अब अबहिन तुरते लिहा आई थे। यार भौजी तो कह दिहन कि रुकी रहो, समोसा लिहा आई थे। और यार जेबी में तो एक्को रुपया है ही नहीं, और बात भौजी कहे है। अब अगर लाई तो कैसे लाई, और ना लाई तो बड़ा बेइज्जती होई। और अगर मान लो कि अगर खवाए रहबे भौजी तो कहूँ नैहरे वैहरे में बहुत ब्याह हुआ अपने बहन वहन से कराई नहीं तो जिंदगी मौत से कटी यार। हाँ, बात देख गोलिया है, वही से मांगित है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? भैया जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। भैया तू कब्बो बोलत ना रहे, जय राम जी कब से कराए लागे? अरे यार, वो सब बचपन के बात छोड़ो, अब मने बोलचाल काहे ना रही? अरे यार, वो सब छोड़ो यार, दादा परदादा के बात, वो तो मेड़कटवा के चक्कर में होई गा रहा यार, ठीक है? हाँ। अब उनके चक्कर में हम अपन भाईचारा खत्म कर देबे का यार? कमवा बताओ, कमवा, तू वैसे तो ना आयो है। अरे यार भैया, कुछ पैसा की जरूरत रहा, कुछ दे देते यार पैसा यार। हम यहाँ पैसा वैसा ना रखे हैं भैया। अरे दे दो यार भैया। ना ही रखे हैं भैया, बात मानो। स्कूल में पढ़े जात रहे, मारे रहा मुड़वा फूट गया, वो ना याद है? अरे यार, तू कुछ छोड़ो यार, लेकिन अब गर्ज है यार, दे दो यार। ना ही पैसा वैसा दे रहे हो यहाँ। अरे यार, तू तो हमार हथवा मोड़ देव रहा यार, तो ओका कुल का खातिर कौन बात? अरे ओका कुल भुलाए जाओ यार, लाओ देव यार, कुछ दे। ना ही पैसा वैसा दे रहे हम यहाँ हो, जा अपने अम्मा पापा से पैसा मांगो, हमसे का मांगो? ए भैया, दे दे भैया। छोड़, दे दे छोड़ भैया। छोड़, छोड़। भैया, दे दे यार भैया। छोड़, छोड़, कपड़वा ले, थरी कमर रे, छोड़ रे, छोड़ रे। और ये बताओ, तो हमसे पैसा मांगी है? हाँ? पैसा मांगी है? पैसा मांगी है? हाँ? हमें मार, मार पैसा लेबे हमसे? हाँ? मार, मार पैसा लेबे? जा भाग, जा, भाग, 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 भाग। तू मारा ना करो, ठीक है? पैसा दियो चाहे ना दियो, लेकिन कनपटी के मारा ना करो। अब भौजी तो आज हम समोसा खवाए तब रहब, चाहे जौन मेरा वकै। ससुरऊ नहीं कहे। चाहे जो ही मेरो भौजी के हम समोसा खवाई तब दम जब कहूँ बप्पा ना देख ले यार, न तो मार डार जाब कहीं गोहूँ बेचे जाते। आज तो खवाई रहब हम भौजी के हम समोसा। के जाने खवाई देब तो कहूँ कामे लग जाए, भौजी को या भाव कराई जाए। ये कहाँ जात हो रे उजड्डा? कहूँ ना है। ई बोरा वोरा कहाँ लादे जात है, तो यही बताओ। अरे यार, एक तो वैसे और गरू है और तू रस्ता में पूछ जांच करे लाग्यो। काहे ना पूछी रे, कहाँ जात? गहुँवा पिसावे के नाहीं रहा, बाहर यहाँ जाई थे गहुँवा पिसावे। मने चार रोज से तुका कही थे गोहूँ पिसाइ ला, तो यहाँ लंग से वहाँ लंग बहाना मारत है, कहीं कहते गाड़ पिरात है, कहीं मूड़ पिरात है, और ऐसी कैसी चंद्रमा हुई आई आज? हाँ? अरे तो रोजे थोड़ी मूड़ गाड़ पिरात है, आज हमरे मूड़ में आवा तब लिहा जाए थे, पिसाए लिहा आए थे, का चिल्लात हो? चलो 10-20 रुपया दे तो दे दो, पिसौनिया दे आई भाई। अब पैसा धरे हैं रस्ता में है, कहूँ जाई तो जुरते ठोकाई दे, पैसा दियो, जब है पिसान कटाई दियो। तोहरे का पैसा रहत है? समोसा तो मिला ना है, गोभी मिला, अबे भौजी खइहैं, गरमे गरम खइहैं और लोभ जइहैं भौजी। अब बैठी होइहैं, आसे ताकत होइहैं। ए यार, ई का हो यार? अरे यार, तुका नहीं देखात है का हुए? तो यार, गोभी पकौड़ा भैया खवाई देव। नहीं यार। खवाई देव यार, काहे नहीं खवाई देत हो एक ठोरी? अरे नहीं यार, मैं भौजी खातिर ले जाए थे, भौजी भुखान हुइहैं यार। तो भुखान तो हमहू हन भैया, सुबेरवा से ना काम करी थे, भूखन मारे एकदम, एकदम पेट एकदम। नहीं यार, नहीं, नहीं। अतना कुल लिहा, एक ठोरी खवाई दो भैया। नहीं यार। दे देते यार, एक अरे ठोरी। भाग जाओ, नहीं मारबे करब अब, जब हो। एक ठोरी पकौड़ी खवाई दे है तो इनके घटी जाई। तू नहीं के गोभी खइहैं, हैं? अरे यार, पेशाब लाग है यार, तनी कैली तो। दादा रे दादा, देखा कहीं नहीं कौन उठाए न ले जाए। अरे यार, हमार गोभिया के लइगा यार? अरे दादा रे दादा, कमल लइगा यार, कमल लइगा यार। ए, हमार तो गोभी खाई ली ना। हमार गोभी खाई ली यार। यार, हमरे भौजी गोभी खाई ली यार। अरे दादा। भौजी कत्ते गोभी लेके आए ना, कुल खाई ली, एक ठो खाली बचा है। भौजी गोभी होई बे? अरे भौजी गोभी ना, भौजी कत्ते लेके आए ना, तू सब खाई खत्म कर दो, एक ठो बचा है। अरे तो हम जानत रहेन कि भौजी कत्ते लेके आए हो। कुल खाई ले, एक ठो बचा है यार। अरे यार, तो गोभी पकौड़ी फिर ना मिली यार, तू मिटा जात हो। यार, कुल तो खाई ले यार। अरे तो तोरे पैसा है, तू फिर दोबारा ले आयो। कहाँ पैसा है यार? गोहूँ बेच के लेके आए ना, भौजी खेत में बैठी है यार। कौन भौजी हो रे? अरे बाबू, खेत में बैठी है। चल देखा, चल देखा, चलो। कौन भौजी हो, चल देखा। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। के जाने कहाँ रहि गया, ना नहीं देखात है, ना वह गौरा समोसा आने, के जाने कहाँ रहि गवा। बैठे बैठे हमार तो जीव कचाई गवा। बताओ कहाँ है? यही नहीं होए भौजी, देखो यार। कहाँ देखे रहे भाई, तक इतना देर से हम बैठी रहेन। अरे ये बगल में यहाँ रहेन। ऐसे तू बगल में यहाँ रहत हो, चाहे जैसे आवे, चाहे जौन कहे। ये भैया आए कहीं समोसा लाई लियो। यही कहत है? हाँ, ऐसे चाहे जौन कहत कि चाहे जौन सामान कहत तो हम लाई दिन करबे। यही कहत है? हाँ, ऐसे तो कई दिन करो कि खाना ले आओ, बस यहाँ बैठाए रहा करो। ये कहत है चाहे जौन सामान कह देबो तो हम ले आवा करबे। हाँ। ये जौन कहत कि हाँ, दाल, सब्जी, चावल, आटा, जौन कम परी, जौन सब ले आवा करबे। अबे यही कहत साले। है? हाँ, ये कहत है जौन कम परी, जौन तू कम सब लाई दिन करबे। ए, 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 कहाँ? ए। हियाँ आओ तो भैया, हियाँ आओ तो। ते गोहूँ बेच के समोसा खइबे, ते हमरे हियाँ आटा, दाल, चावल के व्यवस्था करबे, ते हमरे एक ठेका लिहा है। बोल, बोल ठेका लिहा है। अरे यार, कौनो मेरे को एक तो सीढ़ी चढ़न ना यार। एक तो सीढ़ी चढ़े रे, तो बोल, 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 व्यवस्था करबे कि ना करबे? ते गोहूँ बेच के समोसा खवावत है कि? नहीं भैया। अरे सुरऊ नहीं के, मैं अपने घर खाए ठिकाना ना, अपने घर के ठेका लेत हो, हैं? ठेका लेत हो। भाग, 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 सारे निकल, भाग। ऐसा तो नहीं है, ठेका लिया घूमत। चलो।